बहुत ओजन है, उठत नाही है। अरे पुरबहा, अरे ए पुरबहा, अरे गठरिया हमार थोड़ा उठवाए दियो। चला उठावा जल्दी, अबे हमका घास छोले जाए के है। अरे ये तो तुहें देखे के बहाना रहा बनवारी के। अरे तुहें देखे बहुत दिन होइ गवा रहा, हम सोचे बोलाए ली तनी के हँसी मजाक कइ लिहा जाए। अरे बैठा, काम धंधा तो डेली का काम है। अरे नाही नाही, अरे हम बैठ थोड़को नाही पाइब। अरे अबे हमका घर पे बहुत काम है। अरे काम धंधा तो जिंदगी भर लगा रहत है। अरे पहिले ई सोचा कि हमार तोहार मुलाकात केतना दिन बाद भवा बाटे। अरे हम कहत है कि आधा एक आध घंटा बैठ लियो, तनी के बातचीत कइ लिहा जाए, तब जाओ आपन। अरे थोड़ा हमसे अपने दिल के बात बतिया लियो, का पुरानी वाला बात पूरा के पूरा भूल गयो का? अरे ये बतियाबा, सब आवत जात रहत हन घास छोले, केहू देख ले तो बहुत गड़बड़ होइ जाई। अरे ये के आवत जात बाटे, जेका आवे जाए के रहे बगले जौन डाँड़ मेड़ बा उधर से अइहें जइहें कि उखिया कतरवा में अइहें। अरे आज देखा मौका बाटे, जौन अपने दिल के बात बोले के होई बोल ला हमसे। अरे जब तोहार औरत हमसे मना करत है बात ओत करे के, तब काहे जबरदस्ती हमसे बात करत हो? अगर देख ताक लेई तब बहुत बड़ा लफड़ा मचाई देई। अरे नाही नाही, अरे ऊ कहाँ बातचीत करे बिना मना करत है? अरे एक दइया हम जौन तोहरे घरे बैठ गए रहन तो वही देख ले रही, कहे कि जा, जब वहीं जात है तो जाए कोई खाना पीना खा और वहीं रहा, और बाकी और कोनो वैसन बात नाही न। देखा, तोहें एक बार नाय, तोहें हम हजार बार समझावत है कि तोहार जौन मेहरारू बा, हमके देख के बहुत ज्यादा जरत है। अगर हमें तोहें साथ में अगर अरियो बगले वाले केहू देख ले और जाके तोहरे औरत से बता देना, तो घरे में जान लियो कि महाभारत मचा दे, महाभारत। और यही हम नाही चाहत हैं। देखा पुरबहा, बैठे को बैठा, बहाना ढेर मत बनावा भाई। बैठे के तोहार मन तो करत नाही है, बस इधर उधर वाला बहाना बनाए के कैसो निकले के सोचत हो। अच्छा अच्छा, अब हम बड़के बापा के मैटर समझे न। बड़की अम्मा से घरे बोल के आएन कि जात है हम भूसा लियावे, और ये देखा पुरबहा काकी से मैटर करत है। जात बाटी बड़की अम्मा से बताए देबे, जौन इनकरे अंदर चढ़ा बाटे आशिकी के भूत न, पूरा के पूरा बड़की अम्मा उतार देइहैं। वैसो पे भी इन हमके 4 दिन से 1 रुपया नाही दिहे बाटन। अरे हम ई कहत हैं कि भुसवा जल्दी उठा लियो, हमका तो इतना डर लगत है, ऐसे लागत बाटे कि केहू हमका और तोहका देख लिए बा। अरे पुरबहा, तुहूँ इतना टेंशन लेत बाटू, तू तो वही वाली हाल कइ देहू, चोर के दाढ़ी में तिनका। अरे इतना बड़ा ऊखी के खेत है और एक किनारे हम दुनहु लोग बैठे हैं, अरे के देख ले यहीं आए के। और बतावा अपने दिल के बात, का हाल चाल है? और ललका दखिनहा, अरे तू दुनहु लोग आजकल कतौ काम नाही करत हो का? अरे बड़की झिट्टी का बताई, अरे हमरे उन्हन पूरा के पूरा काम कइ देत हैं। अरे घरे के खाना पीना, बर्तन धोना और बाकी झाड़ू पोछा पूरा के पूरा काम उन्हीं कइ देत हैं। और हमके लेटे लेटे घर पे चाय भी मिल जात है, तो का जरूरत है काम धंधा करे के? अरे बड़की जिज्जी का हम बताएं, अरे हमरे ऐसे ही झंडू के पापा के हाल है। अरे 2-2 बजे रतिये जग जात हैं। 2 बजे रात? अरे 2 बजे रात जग के का करत हैं? अरे रोज रोज यूट्यूब पे कार्टून देखत हैं, पीके अवधी कार्टून। अरे भैया, उनकर तो बातें अलग है। अरे बड़की जिज्जी, हमके तो आज तोहार दिन अच्छा नाही लागत है। ऐसे लगत है कि आज तोहरे साथ कुछ गड़बड़ जरूर होई। अरे तोहरे झिनकू के बप्पा के का हाल है? अरे ठीक ठाक तोहे राखत है ना? अरे हाँ हाँ, अरे उनकर तो कोनो टेंशन नाही है। अरे हम जौन काम कह दी, अगर उनकर मन नाही रहे करे के, लेकिन तबो करे के पड़ जात है उनका। अरे बड़की अम्मा, अरे ये बड़की अम्मा। अरे का भे कलुआ, काहे इतना जोर जोर से चिल्लात है और कैसे इतना दौड़त दौड़त आवत है तैं? अरे हम उ कहत रहन कि पापा खेत में। अरे टेंशन मत ले, अरे ओता गवा बाटन भूसा लियावे। अरे घास लेवे नाही, अरे ओता पुरबहा काकी से बतियात है। मैटर चलावत है मैटर। अरे भाग के जल्दी चलो, नहीं तो मूड बन गया तो मैटर बहुत गड़बड़ कर देइहैं। अरे बड़की जिज्जी, अरे ओता बहुत बेशरम हन। अरे हम कहत है कि दूसरे के औरत से बतिया के का जरूरत है? अरे हमका तो ई बतिया पहले से पता रहा, लेकिन हम बड़की जिज्जी से कहन नाई। हम सोचन कि कहब तो बुरा मान जइहैं, लेकिन उनकर नीयत पहले से ठीक नाही रहा। अरे बड़की अम्मा, जल्दी चला खेत में, अरे हम तोहें सबके दिखाई थे। हाँ हाँ, चल चल, आज तो उनकर हम भूत उतारिन देब। ले, हम कहत रहे कि हमसे बतिया मत ढेर, नाहीं त केहू देख ले तो बहुत गड़बड़ी होइ जाए। ले, तोहार आई ये धर्म पत्नी। कलुआ, पैर पकड़ इनकर पीछे से, आज इनके हम मुआए के तबे छोड़ब। इनकर मन बहुत बढ़ गवा बाटे, तनिक नाय। अरे काका, कलुआ के अम्मा रे, तोहार कसम खाए के कहत है, अरे ऐसन कोनो बात नाही है। हमार कसम खाए के हमके और मार डाला, तनिको इज्जत उज्जत के तोहरे लाज शरम तो बाटे हइये नाही। पूरे गांव भर में तू तो वैसहू बदनाम हो। अरे हम कहत है कि ऐसन का जरूरत पड़ गए इनसे बतिया के तोहका? अरे हम कहत है कि हमार गर्दनवा छोड़ दियो, तब तो हम बताई, नाहीं तो 2 मिनट के अंदर हमार प्राण निकल जाई। आज तो तुहें हम सही कह के तबे छोड़ब। बहुत बड़ा आशिक बन गवा है ना तू। आज तोहार हम आशिकी के भूत पूरा के पूरा उतार देब। अरे कलुआ, अरे लगाओ पीछे से इनके रे पीठ में। अरे ना, ना, नाही कलुआ, अरे तै मत मारे। अरे तोर पापा है, ते लात से मरबे उनका? अरे मम्मी, मारे में का जात है? अरे हम कहत है कि दूसरे के मेहरारू से बतियाबा तो मार तो खैबे करबा। अरे बड़की अम्मा, हम कहत है इनकर गर्दन पकड़ के और तेज खींचो। अरे हमार गर्दन तो छोड़ दियो, हम बतावत है सब का बात है। अरे छोड़ दियो, छोड़ दियो बड़की जिज्जी। हाँ, बोला अब। अरे हमार बात तो सुनबे नाही करबू, खामखा दुइ चार ठे पहले ही लगाई देबू। अरे हम ई कहत है कि भूसा के जौन बोरिया बाटे बहुत ज्यादा वजन होइ गया रहा, तू ते अउबू न खेत में और कलुओ नाही आई, यही के मारे हम पुरबहा के बुलाए रहन उठावे के मारे। हमके त कलुआ बतास कि बड़के बप्पा मजा मारत हैं ऊके खेत में। अरे ई सार तो है बहुत बड़ा बदमाश। अरे हमसे कल 2 रुपया मांगे रहन, हम नाहीं दिहन तो वही षड्यंत्र रचे होए। सोचत रहा होए कि पैसा नाहीं दिहे बाटन, इनके हम पिटवा के तबे छोड़ी। सब कलुए की गलती नाही है, एमन तोहरो गलती है। पहले चला चुप मार से घरे, तब तुम्हें हम समझाई कायदे से।